लइ लिया चाट, गरमा गरम चाट, आलू चाट, टिकिया चाट, अरे लइ लिया चाट। अरे लइ लिया जहाँ भैया लोग, बढ़िया गरमा गरम मजेदार चाट, चटपटा चाट। अरे बड़की अम्मा, बड़ा मजेदार चाट बनाए हा पूरा। अरे हाँ भैया कलुआ, मजेदार तो चटआ बनाएन है, मुला देखत हा, अबहीं एक्को बोहनिये नाई भई, कौनो अबहीं अउबे नाई करे खरीदही ना। अरे बड़की अम्मा, टेंशन ना लिया, ऐसे गोहराए रहा बस, अब्बे देखियो अब्बे मार ग्राहक के ग्राहक, अब्बे भीड़ लाग जाए तोरे दुकाने पे क्यों? अरे पूरे रे कलुआ भैया, पूरे। हाँ, हाँ, तो और का बड़की अम्मा। बस गोहराए रहा, अब्बे जून हुए दिया अम्मा, बजरिया के जुनिया हुए दिया, अब्बे देखा अब्बे तमाम गहकी आई है। अरे हाँ, कल्लू बेटवा गोहरावत तो है, केहू देखाई नाई पड़त भाई। अरे मोटकवा बहिन, ऐसे अकताई गयो। हाँ, हाँ, अरे अम्मा, तू कब आयो? अबहीं तो आवत ही है अबहीं के। हम कहो जाई देखी मोटकवा, बनाई चटवा का दघाना कि नाई अबहीं। अरे अम्मा, बनाई तो कब से बैठी है, मुला गहकी अबे नाई आवत है अम्मा को। अबहीं एक्को बोहनी नाई भई भाई कि एक्को पैसा का बोहनी भा हुए। केहू अउते नाई ना हमरे दुकानिया पाए। अरे अइहैं मोटकवा, अइहैं अब्बे, अरे जुनिया तो हुए दिया। अरे अब्बे बजरिया जुनिया हुए तो मेहररुआ निकलिहैं घरा मा से। तबे मेहररुआ नहीं खरीदिहैं, नहीं मेहररुआ का चाट वाट ज्यादा पसंद हुअत है। तबे मेहररुआ जब संझलऊ का हुए तो निकरत ही बजरिया का, तबे अइहैं। बजरिया के टेमिया हुए दिया अब्बे बिकाए। अम्मा, आज पहिला दिन हुए तो फिर वही केहू जनबो नाई करत हवा तरा। आ त अवर का? अरे बढ़िया बनउबू त जौन मनई एक दाईं खाए ले त उ रोजे खाए जानी। हाँ अम्मा, हाँ, ऐसा बहुत बढ़िया बनाए है अम्मा, मजेदार चटपटा। हाँ, जे एक दाईं खाए ले त ओके हमेशा खाए का मन कहे जानी अम्मा, इतना बढ़िया बनाए है। अरे मोटका, उ त खाए के बदिये पता चले केतना बढ़िया बनाए है। अच्छा लाओ मोटकी लाओ, दे तो एक पत्ता हमहू का लाओ, चीखी देखी कैसे बनाए है। यह देखा है ना काई बुढ़िया के बहिनी, बोहनी न बट्टा, लइके एक पत्ता गपका। बूढ़ा नहीं के आई गई ने पाए। अरे का आवाज है मोटकी? का आवाज है भुनुन भुनुन करती है? हाँ, हाँ, कुछ ना अम्मा, कुछ ना, कुछ ना। हाँ तो लाओ दे मोटकी चटावा का पत्ता लाओ, लाओ चीखी। ठीक बना बाय कि नहीं? लिया अम्मा, लिया, लिया। खाए के बताओ अम्मा, खाए के बताओ हाली से, कैसा बना बाय चटावा? महकत तो बड़ा बढ़िया बाटे चटावा। अ मुला खाए में का जानी कैसा बाय। अरे अम्मा खा हाली से खा, खाए के बतावा कैसा बाय कैसा नाई। नम, नम, नम। कैसा बाय अम्मा, कैसा बाय, नीक बाय? अरे बहुत बढ़िया बाय मोटकी, फुरे राम दे, बहुत बढ़िया चाट बनाए है मोटकी। अरे राम दे, कहत यही मोटकी, ये चाट के आगे तो बुढ़वा के चाट फेल बाटे। जौन बुढ़वा बजरिया में बनावत है, बड़ा फेमस बाय चाट की ताई। अरे वैसे बढ़िया पर चाट बनाए है रे मोटकी। अरे फुरे अम्मा, फुरे। हाँ तो और का? एक दाईं खाए ले ना, तब फिर दौरी दौरी आए तोहरे दुकान पे। बहुत बढ़िया बनाए है रे मोटकी, बहुत बढ़िया। नम, नम, नम। चला बहिनी, कम से कम बूढ़ा तो हमार तारीफ किही। अरे मने बहिनी, हमरे चटवा के। तो फिर बहुत बढ़िया मजेदार चटपटा चाट बनाए है। 10 रुपया पत्ता चाट बाटे। और जेका जेका खाए के हुए सब आवे, अबहीं ऑफर चलत बा, ऑफर। एक पत्ता चाट के साथे एक पत्ता चाट फ्री। हाँ, आज पहिला दिन हुए ऑफर के साथ। ऑफर के मजा लिए हुए, तब आओ सब भाई लोग। और गरमा गरम चाट खाओ। अच्छा तो मोटकी, हम चटवा खाए लिहा। अब जाती है बजरिया में सब्जी वब्जी ले लिया, एक आध किलो मटर, टमाटर, प्याज, आलू, जवन जवन लिए हुए जात है ले लिया। आ सब्जी वब्जी लेके चलती है हम घरे। मोटकी, चटवा अगर बचे तो फिर ले आया एक आध पत्ता हमरी ताई। हाँ, एक आध पत्ता बचाई लिहो। बड़ा नीक बाय चटवा, हमार बड़ा मन कहत बाय खाए का। मुला बट्टी अमी नाई ना, बोहनिया ना भवा बही तहार। तो फिर चलती है हम घरे और चटवा ले आयो बचाई के एक पत्ता, खाबे हम। अच्छा ठीक है बाय अम्मा, ठीक है बाय। देखियो बहिनी, बूढ़ा के तरह नीक लागी गा कि खाबो की, अब कहती हैं कि ले आयो। ए बहिनी, जब कुलिया नहीं खा लेइहैं हमार बूढ़ा बहिनी, तो नफा मुनाफा का मिले हमें? अरे बड़की अम्मा गोहरावा, अम्मा गोहरावा, गोहरावा, अब्बे मनइवे अइहैं। आ नहीं तो वह देखत यहाँ ललन की दुकान अब चला जाता है सब। अरे हाँ रे कल्लू बेटवा, ए बेटवा, हे, तू गोहरावा तो, तू गोहरावा, हम गोहराई। अरे लाई लिया चाट, गरमा गरम आलू टिकिया चाट, लाई लिया चाट। अरे लाई लिया भैया, 10 रुपया पत्ता चाट, लाई लिया बहिनी, 10 रुपया पत्ता चाट। अरे लाई लिया काकी, 10 रुपया पत्ता चाट। अरे आवा चाट लिया हो, आवा चाट लाई लिया, आवा चाट लाई लिया काकी। अरे हंसा ना बड़की अम्मा, ऐसे गोहरावा ऐसे। अरे लाई लिया भैया, बहिनी, दीदी, काकी, माई लोग, लाई लिया गरमा गरम चाट, आलू टिकिया चाट। अरे समोसा है, पकौड़ी है, फुलौरी है, और गरमे गरम चाट, लाई लियो चाट, सटल्लेदार चाट। अरे लाई लियो कैसे चाट लगाउब बजरिया मा? अब जानी मजाक करती है बड़की जिज्जी। अरे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी फुरै चाट के दुकान लगाई देहे हैं। अरे ललकी दखिनाही, अब का लखत हा? चल चल के बढ़िया गरम गरम चाट खावा जाए बड़की जिज्जी के। नहीं चटकीला जिज्जी, चाट फाट रह दिया खाई का। जौन पैसा कौड़ी रहत उन्हें के खरीद लिहा सब्जी। अब हमरे लगे पैसा वैसा बाई नाई। चला घरे चली जाए सोझे। अरे मुला दखिनाही, चटवा तो बड़ा जोरा खाए के मन कहत बाटे। अरे चटवा तो हमरो खाए के मन कहत बा चटकीला जिज्जी, मुला का करी जिज्जी, हमरो लगा पैसा नाई ना। आ जौन पैसा लाए रहे तौने के सब्जी खरीद लिहो, एक ठी स्वेटर खरीद लिहो जिज्जी, देखा भाई की हो। हाँ जिज्जी, अब चला चुपाई मारे चला, घरे चला जा चटकीला जिज्जी। अरे चला खाई लिया जाए बढ़िया गरम गरम चाट, ठंडी लागी बा, गर्मी आ जाए, मजा आ जाए। अब बहुत बढ़िया हमारे एक ठी आइडिया आए बा दिमाग में, तो सबका बताई दी। चला पैसा ना दिए के पड़े और चटवा खाए के मिल जाए बढ़िया। ए, ई कवन है? ई कैसे हो चटकीला जिज्जी, ई कैसे? अरे हम हमारे लगा का नाम बताई आइडिया। बतावा चटकीला जिज्जी, बतावा। अरे वाह चटकीला जिज्जी, बड़ा बढ़िया जुगाड़ बताई। तब चला, देरी ना करा, चला हाली हाली। अरे ले लिया चाट हो, गरमा गरम चाट बम्पर ऑफर के साथ। एक पत्ता चाट के साथ एक पत्ता चाट फ्री। ले लिया सटल्लेदार चाट। अरे ले लिया टिकिया वाला चाट, आलू चाट, मजेदार चाट। अरे बड़की जिज्जी, कहिया से तू ही नया बिजनेस शुरू कर दिहु दादा? हमरा सबका तो कुछ पता ही नहीं चली। अरे आवा चटकीला, आवा, आवा। आवा, गरमा गरम चाट खात जा। बहुत बढ़िया चाट बनाई है। अरे बड़की जिज्जी, चटवा तो खाबे करा जाए हमरे सब। चटवा खाए के ताई आई है। मुला जिज्जी, अक्का आखिर बताई ना कि हम नया बिजनेस चालू करत है। अरे चटकीला बहिनी, एमन बतावे वाली कवन बाती बाटे? आ जब करे लागब काम वैसे जानी जइहैं सब। हाँ, और ललका दखिनहा तो कहे रहे कदाई। और अचानक मा ई प्लान बना है तो का बताई? हाँ, हाँ, जिज्जी, हाँ, कलिया कहती रही हूँ, हम जानी मजाक करतिया है। अरे मजाक वजाक नहीं करती रहे हम। अच्छा, चटवा खा लिया जा, कै पत्ता दी बतावा। अरे बढ़िया ऑफर बाटे, एक पत्ता चाट के साथ एक पत्ता चाट फ्री बा। हाँ, और महंगा नहीं ना, 10 रुपया पत्ता चाट बाय। अरे बड़की जिज्जी, ई तो कैसा कहतिया हो जिज्जी? हाँ बड़की जिज्जी, हाँ कहतिया ज्यादा महंगा नहीं ना, 10 रुपया पत्ता। मने हमरे सबका दाम बतावतिया बड़की जिज्जी। एके मतलब जिज्जी तू हमरे सबसे पैसा लियाबू? अरे ललका दखिनहा बहिनी, का कहतिया तोहरे सब? पैसा ना लियब तो कौन फायदा पाउब हम तोहरे सबका चटवा खवाए, हैं? आ पैसा वे कमाए के ताई तो हमें चाट बेचती है बहिनी। क्यों हम कौनो दान करती है? अरे बड़की जिज्जी, हमरो सब जानी थी कि तू दान नाई करती है, चाट के दुकान लगाए है, चाट बेचे के ताई, पैसा कमाए के ताई। अरे मुला बड़की जिज्जी, हमहू दखिनाही, चटकीला जिज्जी, अरे तहार सहेली हुई, पक्की सहेली, तो फिर हमरे सबसे पैसा लेबू जिज्जी? जा बड़की जिज्जी, कौन फायदा है सहेली का? अरे ललका दखिनहा बहिनी, सहेली नाते रिश्तेदारी अपनी जगह बाय, आ धंधा बिजनेस अपनी जगह बाय, जाने बहिनी। चार पैसा कमाए के ताई हम चालू करे है काम, आ तोरा सब जनी फ्री में बांट दियब, तब बतावा का पाउब हम? हमारे बूढ़ा कहूँ जाने पइहैं तब तो और हमका चार बात सुनइहैं। अरे जा बड़की जिज्जी, ए नहीं के तुहू तो या पत्ता चाटे की ताई हंगामा किहे या। अरे बड़की जिज्जी, जतने दान पुण्य करबो जिज्जी, उतने तहारा फायदा हुए, उतने तहारा उन्नति हुए, उतने तहारा प्रोग्रेस हुए। जाने बड़की जिज्जी। का कहती है चटकीला? एके मने हम ई जौन चटवा बनाए है बेचे की ताई, सबका दान में बांट दी, बांट दी प्रसाद, सबका फ्री में खवाई दी। ये कहा चाहती है? अरे नहीं बड़की जिज्जी, तू हमारे बात नहीं समझती हो। हम ई नहीं कहती है जिज्जी कि तू अपन कुल चटवा ले जाए के बांट दिया। हाँ, तब का कहती है? अरे बड़की जिज्जी, तोका हम अकिल बतावती है जिज्जी, अकिल है। आज तहारा पहला दिन हुए, पहले दिन दुकान लगाए है जिज्जी, आज उद्घाटन हुए, उद्घाटन। अरे तो जिज्जी आज अपने सखी सहेली का फ्री में खवावा जात है जाने हो। आ तहार सखी सहेली खुश होइहैं, तो तोका आशीष दइहैं, तो तहार दुकान आगे बढ़े जाने बड़की जिज्जी। हाँ, और का बड़की जिज्जी, चटकीला जिज्जी सही कहती है। अरे आज तो फ्री में खवाए देबू, अब बाकी का पत्ता हमरे सबका, हमरे सब खावा जाए। आ जब नीक लागे, तो हमरे सब और खरीद के खावा जाए जिज्जी। ओकरे बाद रोजे खरीद खरीद खावा जाए। तब बता जिज्जी, तारा फायदा होए कि नहीं? हाँ, और का बड़की जिज्जी, आ जब आज ना देबू हमरे सबका, तो हमरे सब खावे ना जाए, चला जावा जाए अब भाई। आ जनबा ना करा जाए कैसे बाय कैसे नाई, तो फिर हमरे सब खरीदे ना जावा जाए। तो बता जिज्जी, बतावा, कौन फायदा होए तहार? बतावा जिज्जी। अब समझ में आवा बड़की जिज्जी, अब समझ में आवा, हम जवन कहती रहे। अरे हाँ रे चटकीलिया, बतिया तो ठीक है कहे ते। हाँ, तो बड़की जिज्जी, लावा पहले उद्घाटन करा अपने दुकान के जाने जिज्जी, हमरे सबका एक एक पत्ता चाट खवावा फ्री में, तब वही लागे हमरे सब खरीदा जाए तहार चाट। अरे लिया बहिनी लिया, लिया खा जा गरम गरम चाट। अरे ललका जीजी, बहुत बढ़िया महकत बाय चटवा। हाँ दखिनहिया। तो कहा